का भैया, तैयार होइए? हाँ, हम तैयार होइ गया है, बहुत जल्दी में है हम। एक काम कर, बैठा, चहिया पनिया पी ले, तब जा। चायो के पीछा छोड़ा। हमें आज बंटवारा चाहे। बंटवारा चाहे? हाँ, फाइनल बंटवारा कइ दे, मेरे पास टाइम नाहीं बा। अरे यार, तू देखत है, जौन बा हम बिटिया के शादी कइ के गवन दे के निपटा है, जौन बा इतना परेशान है, इतना खर्चा किया, उहे में तू जौन बा आए रेले है, जौन बा बंटवारा कइ दे। ई तोहार लुकआउट हवे, ई हमें इन्वॉल्व बनाई है, तू अपने लड़के की शादी के है, और हम आई है बंटवारा बिना, और हमें बंटवारा करके हमें जाए के बा बहुत जल्दी। अरे यार, हम वैसे ही टेंशन में है जौन बा, तब से तोहे बंटवारा ही बंटवारा लगा बा जौन बा, हाँ? तोहरे कुछ समझ उमझ आवत ना कि ना जौन बा, बाद में कइ ले है बंटवारा ना। बात तो सही है। बहुत समझे, अब समझ के बाहर बा, अब आज बंटवारा कइ ले बस फटाफट, हमें जाए के बा। यार देखा भैया, हमें देखा कुछ सूझत बूझत ना बा, तोहे ज्यादा बंटवारा के टेंशन बा, तो जा वही डिगमा में जौन बा 5 बीघा जमीन बा, ओके तू ले ले जा, जाने? संतोष बा तोहई? हाँ, हमें संतोष बा, जा। बंटवारा फाइनल होइ गया। हाँ, हाँ, वही चेक हम ले लेते हैं। हाँ, ले ले, ले ले भाई। बनत हम जाते वाला खेत लइके दे देबा अधिया। हाँ, हाँ, हाँ। अधिया अपन जोते बोए अधिया, हम जाते बम्बई। अधिया ला, अधिया ना चाहे जेबुआ में ना आए, जा, जा तू। अरे जेबुआ में का अधिया दे देबा अधिया, 2 पैसा हमें निकले, हम जात है अब। जा तू अपने मन का कर, जा। रुको जरा, सबर करो। का पिताजी, तैयारी होई पूरी? हाँ, हाँ भैया, तैयारी होई गई। चाचा से मिला? हाँ, हाँ, मिल लिहा उनसे। हाँ। हमार उनका बंटवारा होई गया है। बंटवारा? हाँ, वही बेटा हम आए न रहे कि बंटवारा ही करे बिना। ए, पिताजी, आप जौन है, अब का आपके बताई, इतनी उम्र आपको होई गया, तो बंटवारा करे बिना आ रहा है? ए, शादी ब्याह के दिन बेचारू खुदे परेशान है, तो उनसे बंटवारा करत है? बात तो सही है। बात सही तोहार बा, लेकिन इतना जौन चक बा, हाँ। 20-25 बीघा बा चक कुली, हाँ। हमें 5 बीघा देन है, कहेन डिहवा वाला 5 बीघा तू आपन लई ले, जोतावा बोआवा। अच्छा। भाई, इतना कम से कम ट्रक ट्रक धान वाला बेचत हन, क्रय केंद्र में लई जाए, लई जाए, हाँ। तो पड़ोसी हमें बताई देहन। कितने धान बिचात होए? अरे भैया, जवन बेचात होए 10, 20, 50 हजार के, लेकिन अरे मानता ही 50 हजार लाख के बिचात होए, लेकिन तू ही बतावा, हम सब महीना में बतावा 4-5 लाख रुपया कमात जाइत है, और तू राजू 6 महीना में अगर 1,50,000 के धान अगर हमरे घरे ना आए तोरे घरे, तो हम सब जौन है खाए बिना मर जाब। तो का इहे कुल करे के रहा है राजू? बतावा कि शादी ब्याह वो बेचारू खुदे बे बिटिया के विदाई के परेशान है, और तू वहीं बंटवारा रेले है। बतावा, हम खेतिया करे या तू खेतिया करे हुआ, हम सब कमाबे धमाबे, ये धंधा बिजनेस पाने एका कुल देखब कि वही जौन है चाचा के बतावा तो 5 बीघा खेत लेके राजू, ई कुल तो बहुत गलत किया पिताजी, बहुत गलत बात है। तब का किया जाए, पूरा बतावा? गाँव देश सब हंसे हुए है, केकरे कहे बिल्कुल तू करता है, हमें खूब मालूम बाटे। वही पड़ोसिया के जौन बड़का है तोका ना। अरे वो बताए ना कि ट्रक के ट्रक धान जात बाटे। ट्रक के ट्रक के धान ओनहु धइले, ओनहु धइले ये। चाचा की नाय देखता बेचारू कितना परेशान, कितनी मेहनत करत हैं, खून पसीना बहावत हैं, का नाय देखता हमें। रात दिन एक के बाटे, तोहार जर जमीन देखत हैं, घर दुआर देखत हैं, इतने कौन काम करता है? अब हम सब शादी में को पैसा मदद किए हैं? बात तो सही है। तब का किया जाए बता, हम तो हैं सब बिना बंटवारा कइ लिहा का आपन देखबा पूरी। अरे पिताजी, हम्मे सब के देखा कहाँ चीज की कमी बा, भगवान के दया से हम्मे सब के कौनो कमी बा, हैं? हम्मे सब के तो उल्टा चाही, उन्हन कर मदद करे के, भाई बिटिया के बियाह केन, उनका चाही 10, 20, 50 हजार, हम्मे सब के दे के चाही, और तू बंटवारा कइ ली है। तब बहुत जवन गलत काम समझे, किया। ओके कहीं ना आवा, हम चले अब। कहीं ना दिया, ओका जौन है, फोन से चाहे, चाहे चल के अब्बई, यहीं लागे उनसे मिल के ओका कैंसिल कर, चला मिले, ठीक। उनके दिल पे कितना बुरा लगा होए। जाए दे, ठीक, जब कहा था लड़किया तो सब है, कहा था ठीक हो जाएगी। चला, चला, यहीं लागे, चला। चला। आवा, आवा। का चाचा? का भैया? का भैया? होई के बंटवारा ठीक बा ना, खुश है तू पचे ना? बस, हम तोहसे बड़वार है, जौन गलती होई ओके छोड़ा, तू छोटवार है, पड़ोसी कहे में हम आई गए, तोके निश्चिंत रह, हमार लड़किया नाई तैयार है, तू आपन देखा कुली। अरे भैया, तू सब कमात धमात है, हमें तू है सहारा बा, खेतिए की जौन बा, कैसे कह दे कि जियत खात है, ना तो सब संतोष रहा, तब हम कहा ठीक बा भाई, ले ले आपन। नहीं चाचा, तो बहुत सही कहा था, वही पिताजी का हम डांटे हैं कि बहुत गलत आप किया है। और बतावा कि ससुर कही आप जौन है वही जमीनिया के भरोसे, वही के भरोसे तो आप कुल चलत बाटे, वही हम समझाए हैं इनका पिताजी के। और ये पड़ोसी कहे पे आई गए रहन है, ये सब बतावा पड़ोसी इनके का करे भाई, ये तो मजा ले उनका चढ़ाई बढ़ाई करत हन। नहीं ठीक है, कोनो बात नहीं है, आप जोता बोआ कायदे से रहा, और कोनो चीज की मदद लागे तो हम सब बाटी बताई दी है। तो तोहार लड़किया जैसे वैसे हमहू है तोहार लड़किया, जैसे कहबा वैसे, जहाँ पैसा कौड़ी की जरूरत लागे तो वो मदद किया जाए। चलो ठीक है ठीक बा? चलो। राजी खुशी से एकदम रहा। ठीक है, ठीक। चलिए हम? चलो, ठीक। चल, अच्छा। चलो।